हाय रे मोर बप्पा, हाय रे मोर मइया, अइसन अंगूर तो हम जिंदगी कहूँ देखबे नाई करेन। ई मोटकी भतार काटी, मोटकी जिज्जी लगाए दिए थी, त एकर अंगूर एतना बढ़िया फरत है, हमरे लगाए दी थे, त उच्छिन होइ जात है, बजर परे होबे नाई करत, एक्को दाना जो देखे के मिल जाए, मार के पूरा नास होइ जात है। मोटकी लगाए दिए थी, त बाप रे बाप, एतना अंगूर फरि गए। अब की त ई राजा होइ जाई एकदम बेच बेच के, लेकिन हम इन्हें बनाई देब तब ना, इनका हम कुल अंगूर चोराए चोराए और खाए खाए कुल खतम कइ देब, मारब इन्हें उच्छिने कइ देब। वो मोटका हमें का जाने ही। बाप रे बाप, हमरे निगाहे से कैसे ही बचा रहा, हम तो जानी नाई पावत रहन, नाई तो इन्हें हम पहिलवा उच्छिन कइ डारे होई। और मोटकी का आवस पहिले लाओ तूर लेई और लइके निकल लेई, नाई तो कहूँ मोटकी आए तब बेइज्जतो करी और कहूँ गाँव में मुँह देखावे लायक हम रहि नाई जाबे। देखत हो भइया बाबू लोग, यतना अंगूर तब की तो बच गए रहा हमसे, लेकिन अब की तो बिना इनके अंगूर हम चोरी कइ लिहे मानी नाई सकित। अरे यतना नीक नीक अंगूरवा बाए, राम दे काव कही, मुँहम पानी आइ जात है देख के। और अब की तो इन्हें हम बचे नाई देबे। अरे दखिनहियो फोन कइके गोहराई और कहि दी झोरा झउआ जौन पाओ तौन लइके आओ और लाओ तूर के लइके चला जाए और मोटकी के ना बताए कि हम कहाँ जाइत बाटी। और आओ जल्दी जल्दी तूर के लइके यहाँ से निकल लिया जाए। बड़ा बढ़िया मौसम बाय, अब अंगूरो खाए लायक मौसम बाय, एकदम मस्त रही अंगूर खाए खाए, एकदम हमरहुन अंगूर की नाइन गाल वाल निकल जाए, एकदम गदराए जावा जाई। अंगूरवा तो अब की इनके चोराए के लइके जाबे करबे और खाबे करब, चाहे पेट फाट जाए, वैसे कौनो दिक्कत नाई है, चाहे जौन मन जौन हो, लेकिन चोराए तो अंगूर लइके इनके हम उच्छिने कइ डारब। पिछले साल बच गए रही है हमरे से और हम जान ही नाई पाएन कि अंगूर ये बोए ही, यह साल तो पता चल गया इनके, अब की अंगूर हम बचे नाई देब। देखो, फोन लगाई थी, घंटी जात बा, भतार काटी दखिनहिया कान कहाँ ही उठावत नाई बा। उठाई ले तो बताए देत कि जल्दी चली आओ झोरा लइके। और मोटकी जिज्जी ना बताए, नाई जान पाई तब मारी इज्जत पानी कुल कचरा कइ देई। घंटिया जात बा, उठावत नाई बा, कहाँ मर गई ही? हाँ, हेलो दखिनहा। अरे काव कही, तू झोरा चाहे झउआ लइके जल्दी जल्दी ही बगियवा में पूरब वाले चली आओ। अरे बड़ा अंगूर बा बहिनी, अब जल्दी चली आओ। अब बड़ा अंगूर लसा बा, देख के मुँह में पानी आइ के, जल्दी आओ, तूर के लइके चला जाए। लेकिन मोटकी जिज्जी के बताइउ ना, वही खुए बगियवा, नाई जान पाई तो यक्को करम छोड़ी नाई, मंगिया के बरवा कुल बीन गई भतार काटी। अब बताइस नाई, हमरे इनके पिछले सलिया बड़ा अंगूर फरा रहा, और अब कियो सलिया बड़ा अंगूर फरा बा। पिछले सलिया तो खाए के नाई नसीब भय, लेकिन यह सलिया तो इनका छोड़ा नाई जाई। जल्दी लइके आओ तू। चलो बहिनी, फोन कइ दिहन, दखिनहो बहिनी आवत बाटी, और दखिनहा आइ जइहैं तो वनही चढ़ाई बाज कहि देब, जल्दी जल्दी तूर लियो और ला लइके भाग चला जाए, और कहूँ बड़की जिज्जी ना देख पावे। और तही कहाँ रहि गए भतार काटी, फोन करेन कब्बे नाई आए नाई अबहीं तक। कान का करे लागत ही, जब काम परत बा भतार काटी के फोन करो तब आई नाई, और जब कुल काम गड़बड़ाई जाई तब आई। हाँ, नाई तो कान का करे लागे। देखी अच्छा वो हरिया के जाने आवत हुए। यहू हरिया नाई देखाए परत ही, कहाँ रहि गए भतार काटी, हम तो बूझी नाई पाई। वका इतना जल्दी फोन कइके अर्जेंट में बोलायन, लेकिन कान कहाँ रहि जाती बा, अइबे नाई करत जल्दी। हाँ, कान का करे लागे नी। वह देखो माई नहीं के अब निकरी है, कान का करे लाग रही। अरे दखिनहा जल्दी आओ। अरे ललका बहिनी आइ गएन हम, चिंता ना करो तू, आइ गएन हम, परेशान ना हो, हम उठे बाटी। मने तुहे हम कब से अगोरित बाटी कि आओ जल्दी, फोनो ही नाते कइ दिहन कि जल्दी आओ, जल्दी आओ, लेकिन तोहार तो घर से निकरे उहे नाई हुआ था। कान का करे लागत, तू का करे लागी इतना भली भाई? हाँ, नाई तो अब कहूँ मटकी आए तो वैसे बेइज्जत पानी कर डाली ही नाते हम कहें जल्दी आओ और चला जाता जल्दी। अरे ललका बहिनी का करी, घरा काम रहा तो हम कहें कमवा मुआ वरवाई ली तबे चली। अब कहाँ अंगुरवा भाग जात बा, यही नाते हम कहें चलो अबे चलब तो तूरी लाई जल्दी से। अरे तोहरे देरी चक्कर में पता लागे कहूँ आई गे मोटकी तो हाथ गोड़ कुल तूरी देई हो, जान लियो। देखत ही ऊपरा केतना कुल लसा बा। बाप रे बाप, ऐसन अंगूर तो बापा रे बापा, मैया रे मैया, आज तक हम कहूँ अंगूरवे ऐसन नाई देखे रहन। अब की सलिया तो यकर एतना अंगूरवा फरा बा, एतना अंगूरवा फरा बा कि देख के हमरे तो लाली चाहे के बाप, हम कहें छोड़ो ना अब की, और लाओ दखिनाहा गोहराई और जल्दी से तूर के लेके चला जाए। तो दखिनाहा तू चढ़ जा जल्दी से, और तू तूर तूर हमें पकड़ाओ और हम जल्दी जल्दी लेके और निचवा बटोर के धरित बाटी लेके भाग के चला जाए। अरे बहिनी, ऊपरा देखो केतना अंगूरवा बाय। हाय रे बाप, अरे ललका बहिनी, हम तो ऐसन अंगूर दादा देखे नाई रहन कहूँ। अरे ऊ मेर का लसा बाय कि पतिया नाई देखात बा हो। अरे तोहार निगहवा कहाँ से देख लिहिस ललका बहिनी, हम तो जनते नाई रहो। और मोटकी जिज्जी तो कहियो बतइबो नाई करी कि हम अंगूर बोए बाटी, वो नहीं बगियवा होई कुल पूरा बोए ही। अरे बाप रे बाप, लेकिन मोटका जिज्जी हमरेन के संगरी बड़ा विश्वासघात करेनी हो। मने रहि रहि के हमरेन के संघरी, तब्बो इहो नाई बतौती कि अच्छा हम अंगूर लगाए बाटी या कुछ लगाए है, और बहिनी हो थोरे तोहरहू लोग खाए कत्ती ले लियो। मने बताओ, हमरेन के घरे कौनो चीज होत है तो हमरे तूर तूर लेके जाके दे दीत है कि हमरेन के पक्की सहेली हुए और लाओ बड़की जिज्जी के दे दिए। मने हमरेन कैसे खाब अकेले, बड़की जिज्जी नाई खइहैं। लेकिन ई मोटकी भैंसिया के तनिको उहे नाई है कि मने अच्छा लाओ ललको दखिनहा के दे दिए, थोर बहुत खाई लिए। मने बताओ, या यस वन्हे चाही। अरे वका मोटकी भैंसिया तू कम जाने हो। अरे उ हमरेन के संघरी रह रह के हमरेन के जतना कोहड़ा हुए, लौकी हुए, फलान हुए, ढमाक हुए, कुल मांग मांग खाए ली, लेकिन वकरे यहाँ से तू जहरवो नाई पाए सकती, इहो जानी ले दखिनहा बहिनी। अरे हमरेन के संघरी रही के उ कुल हमरेन से धीरे धीरे कुल खाए पी लेई, लेकिन आपन कहो यक्को तिरिन कौनो चीज निकाल के दे दिए, ओंठे तरे जो जहरवा दे दिए कि खाए के मरी जाओ, तो हम जानी, यतनी पक्की दलिद्दरिन उ बाय। अरे उ पाई जा हमरेन का तो पेटे नाई डराई कि फाट जा पेटवा, और कुल खाए डारी। लेकिन आज उनके अंगूर यक्को हमरहुन नाई छोड़ा जाई, चाहे हमरेन के पेट फाट नाई, चाहे ब्लास्ट होई जाए। आज उनके अंगूर चोरी कइके लेके जावा जाई तो जावा जाई, और आई जइहैं मोटका तो उन्हें खूने देब यहीं। अच्छा बहिनी, हम चढ़ित बाटी, अब तू निचवा बटुअरो। हाँ, हाँ, दखिनहा, उहे वाला झोपवा तूरो, बड़ा नीक बा, उहे झोपवा तनी मीठ बा। हम निचवा बटुअरी थे, तू तूरो खाली ऊपर से। अरे ललका बहिनी, तूरित बाटी हो कि जाओ, मैं कहूँ पकड़े दाव नाई बहिन नाते, हम कहेन यखतवा तूरित है, यखतवा पकड़ाई जल्दी जल्दी, निचवा देखो टोकरिया बा, वहीं धरित बाटी कुलिया, अब कुल बटुअर बटुअर धरो। अब तू देखा करो कहूँ मोटकी आवत ना हुए, नाई तो मारी हमहू बेइज्जत कर डारी, जान लियो। तोहरे नाते हमहू एकदम बेइज्जते हो जाब, गाँव कहूँ मुँह देखावे लायक रही नाई जाब बहिनी। देखा करो मोटकी आवत तो नाई बाय। चली बहिनी, तनी खेतवे देखि आई अंगुरवा के का हाल बा, पाक व कि नाई, तूर उर के दई देई। झिनकू के बप्पा के लई जाते हैं बजरिया में बेच ओच लौते हैं, और कुछ पैसा वैसा होई जात। चली देखी अंगुरवा का हाल बा। अरे दखिनहा बहिनी, अरे सुनत हो कि नाई? अरे दादा, अरे मोटकी आई गई है, आवत बाय, जल्दी उतरि आओ, उतरि आओ जल्दी। अरे दादा, अब तो मोटकी आई गई, बेइज्जतो होई जाए परी। गउवन कहूँ मुँहो देखावे लायक नाई रही जाबे, और मारी पूरा धोए डारी। अरे ये करम नाई छोड़ी, पानी पी पी गरियाई भतार काटी हूँ। अरे मोर बप्पा हो, ई हमरे अंगुरवा के बगियवा में कवन कवन हुए? के हो हो? आय, केकरे नाई डर लागत बा दिन दहाड़े हो? देखो, हमरे अंगुरवा के मारे ही उच्छिन करार किए हुए। रुकि जाओ, रुकि जाओ, आइत बाटी, रुको। के हुए? भतार काटल हुआ, के हुए? रुकि जाओ, आई गएन हम। अरे दखिनहा बहिनी, आई गए, अब तो यक करम छोड़ी नाई। अरे बाप रे बाप, अब तो कहूँ मुँह देखावे लायक रही नाई जाब हमरे। हम तो भाग लीत बाटी, अब फंसबू तू, हम नाई जानत, हम तो जाई थे भाग के। अरे भतार काटी दखिनहिया, तय हो? अरे भतार काटो और तुहे नाई केहू मिला रहा, केहू खेते में जाए के? मने बताओ, अंगूर यतने मेहनत से हम बोएन, पानी दिहन, सींचन, खाद बोएन, कुल करेन हो, देखो इतना सियन हम, और तोहरे लोग भतार काटो यक मिली कवन रही, ललकी रही का? चली गई, भाग गई भतार काटो, नाई वनके तो हम इज्जत पानी आज बनाई दीत। और तू निचवा उतरो तब बताई थे तुहे हम। निचवा उतर जा भतार काटो, नाई तो आज हमसे बुरा केहू होई नाई। वन्हे तो गउँवा में चल के बताई, वनके घर ही हलिके वन्हे मारब हम, वनके मारब, कुल चोरी बदमाशी करब भुलाई जाई। और तू भतार काटो, तोहरे इतना नाई डर रहा, मने तू जानत रहिउ, कहे होती तो दुई चार झप्पा दे नाई दी तुहे खाए कती, चोरी करे कौन जरूरी रहा, हाँ? अरे मोर बड़की जिज्जी, हम नाई जानत रहन, हम्मे तो ललका फोन कइके गोहराई, कहीं बड़ा अंगूर फरा बा, हम्मे का मालूम रहा कि तोहरे अंगूरवा हुए, नाई तो हम तुमसे मांग के नाई खाई लिए होई, हम्मे नाई मालूम रहा। और वो नहीं, हम्मे ललका गोहराए रही, तब हम आएन हैं, और हमसे कहीं चलो तो तूरी तूरो, और हम निचवा बटुअरित बाटी, और देखो हम्मे फंसाए भाग गई अपना। अरे तो भतार काटो, हम्मे एक बात तू ही बताओ, केहू तुहें कहि दिए कि कुआं में कूद जाओ, तो तू अपने जिए मरे नाई डराबू, कुआं में कूद जाबू? वह कहीं चोरी करे तो तू चल दिहू चोरी करे। और इहो नाई कि थोड़ बहुत तूरी मार, एक झौआ ले तूरी के हो, देखो अंगूर हमार बर्बाद कइ दिहे हू। आय, तोहरे लोग कहिया से नाई डर है दहिया में। ए सुनो बड़की जिज्जी, उल्टा सीधा ना बोलो, जानियो कि नाई जानियो। और तूरे बाटी, वो धरा बाय। और जौन तूर दिए बाटी, अब तोका हम लइके जाब, चाहे जौन मन जौन तू कइ लियो। और ज्यादा टेंटा करबू, तब यही तुहे थुरब हम। जानी कि नाई? और ज्यादा तनी जबनिया संभार के निकारा करो, उल्टा सीधा गरियाओ ना, जानी कि नाई जानी? जे आए तूरे, तूर के लइके जाए, वका तो कुछ कही नाई पावत हूँ, और हम तो तूर के वो धरे बाटी, और तोरे उल्टा सीधा बोलत हूँ। हो देखो, भतार काटो के, चोरियो करत ही, उल्टे सीना जोरियो करत ही। तू लइके जाबू अंगुरवा, लइके जाओ, देखी तो तोहरे हिम्मत बा, लइके चली जाओ, तब देख लियब हम तुहें। लइके तो जाबे करब, चाहे जौन मन जौन कहियो। और ज्यादा टेंटा करबू तब वही हुरब धई के तुहें हम, भैंसियो। तू यस नाई मनबू भतार काटो, यस नाई मनबू। तुहें लतियावे के परी तबे तू मनबू। अब वन्हे भतार काटो ललका के, वो गई है भाग के ना, अब चली थे तब वन्हे बताइत बाटी। आज वनहू के एक्को करम नाई छोड़ब और तुहें तो आज थुरबे करब हम। अब बोले रे भतार काटी, अब बोल, आज के बाद खेते में हमरे देखाए परी भतार काटो, तो मंगिया के बरवा हम बीन लेब तोहरे लोग के। आज वनहू क सामतिये आए बाय, अब्बे चली थे ललकौ के, आज उन्हें भतार काटो के, वनहू की इज्जत पानी यक नाई छोड़ब। और तोहरे लोग के मुँह में करिखा लगाए पूरे गांव भरे में दौड़वाई, भतार काटो, मारे हू, नाक में दम कई दिहे हू। यस तोहरे लोग के हम पक्की सहेली जानत रहन, यस नाई जानत रहन कि जौने थरियम खाबू वही पतरी में छेद करबू। दादा रे दादा, यस तोहरे लोग हयू, हम तो जनते नाई रहन। आज के बाद भतार काटो देखाए न परी, नाई तो हम तोहार इज्जत पानी कुल उतार लेबै। अरे मोर बड़की जिज्जी, अरे दादा छोड़ दियो, हम्मे का मालूम रहा दादा कि तोहार अंगुरवा हुए, और उहे ललकी भतार काटी, आ बोलाइस हम्मे, अब अपना बोलाई के हम्मे बोलाई दीस, अब फंसाई के अपना भाग गई भतार काटी। मारिस हमारी मोटकी अखिया वखिया फोड़ डारिस दादा, मारिस। अरे दादा, अब हम कहूँ मुँह देखावे लायक नाई रह गएन। मने बताओ, बोलाइस हम्मे उ भतार काटी, वका या कुछ कही नाई पाई, हमारे आँख में फोड़ दी दादा। अरे छोड़ दे बड़की जिज्जी, हम नाई आई तोहरे दादा बगिया में अंगूरे के खेतन दादा, हम जिंदगी में नाई आई। मारियो हमारा आँख में कुल फोड़ दियो, अब हम नाई आई दादा, छोड़ दे दादा, छोड़ दे, छोड़ दे ये हमार बड़की जिज्जी, कान पकड़ित बाटी, अब हम जिंदगी में नाई आई दादा। आज के बाद भतार काटो देखाए न परियो। और वनहु चली थई ललको के आज बताई थई। आ वनहु बड़ा मन बढ़ गए बाय। मने बताओ, यतना हम रुपया पैसा लगाए के इनके लोग कत्ती भतार काटो लोग कत्ती लगाए है अंगूर आए आए खात ही। आज ललको के नाई छोड़ब। आज वनहु की इज्जत पानी उतारी लेबै।